शिवताण्डवस्तोत्रम्। जटाटवीकलज्जलप्रवाहपावितस्थले कलेवलम्ब्यलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकाम् डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयम् चकारचण्डताण्डवम् तनोतु नः शिवः शिवम्। जटाकटाह सभ्रमभ्रमन्निलिम्प निर्गरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि दगद्दगद्दगज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रदीक्षणम् मम। धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदी क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि। जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रवप्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्तसिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमेदुरे मनोविनोदमद्भुतम् बिभर्तु भूतभर्तरी। सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणी विदूसराङ्घ्रिपीठभू भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखर। ललाटचत्वरज्वलज्जनङ्गयस्फुलिङ्गभा निपीतपञ्चसायकम् नमन्निलिम्पनायकम् सुधामयूखलेखया विराजमानशेखरम् महाकपालिसम्पदे शिरो जटालमस्तु नः। करालभालपट्टिका दगद्धगद्धगज्वल धनञ्जयाहुतिकृतप्रचण्डपञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम। नवीनमेघमण्डली निरुद्धदुर्धरस्फुर कुहूनिशीथिनी तमः प्रबन्धबद्धकन्धरः निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु तृप्तिसिन्धुरः कलानिधानबन्धुरः श्रियम् जगद्धुरन्धरः। प्रफुल्लनीलपङ्कजप्रपञ्चकालिमप्रभा वलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्धरम् स्मरच्छिदम् पुरच्छिदम् भवच्छिदम् मखच्छिदम् गजच्छिदान्धकच्छिदम् तमन्तकच्छिदम् भजे। अथर्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरे विजृम्भणा मधुव्रतम्
स्मरान्तकम् पुरान्तकम् भवान्तकम् मखान्तकम् गजान्तकान्धकान्तकम् तमन्तकान्तकम् भजे। जयत्वदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वस विनिर्गमक्रमस्फुरत्करालभालहव्यवा दिमिद्दिमिद्दिमिद्वदन् मृदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तितप्रचण्डताण्डव शिवः। दृशद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजो गरिष्ठरत्नलोष्ठयोः सुहृद्विपक्षपक्षयो तृणारविन्दचक्षुषो प्रजामही महेन्द्रयो समप्रवृत्तिकः सदा सदा शिवम् भजाम्यहम्। सदा निलिम्प निर्जरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिम् वहन् विलोललोललोचनो ललामबाललग्नकः शिवेति मन्त्रमुच्चरन् सदा सुखी भवाम्यहम्। इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवम् पठन् स्मरन् ब्रुवन् नरो विशुद्धिमेति सन्ततम्। हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिम् विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम्। पूजावसानसमये दशवक्त्रगीतम् यः शम्भुपूजनपरम् पठति प्रदोषे तस्य स्थिराम्रजगजेन्द्रतुरङ्गयुक्ताम् लक्ष्मीम् सदैव सुमुखीम् प्रददाति शम्भुः। इति श्रीरावणकृतम् शिवताण्डवस्तोत्रम् सम्पूर्णम्।